अरे अजब बाकी, अरे अजब बाकी, कहूँ गिर गए झुलनिया हमार बाकी, कहूँ गिर गए झुलनिया हमार। हे हमार बाकी हो, हमार बाकी, कहूँ गिर गए झुलनिया हमार बाकी। हे पाँच पच्चीसई के हमरी झुलनिया, हे पाँच पच्चीसई के हमरी झुलनिया। ओह मैं लागे रेशमा पाते, कहूँ गिर गए झुलनिया हमार बाकी, कहूँ गिर गए झुलनिया हमार। अरे जे मोरी झुलनी का हेरी ढूँढ़ी लावे, जे मोरी झुलनी हेरी ढूँढ़ी लावे, कि हेरी ढूँढ़ी लावे, जे मोरी झुलनी का हेरी ढूँढ़ी लावे। अरे ओका बनाई जीवन साथी, कहूँ गिर गए झुलनिया हमार बाकी। ई चौकीदारी वाला निपोरा हमका बहुत बेकार लागल, लेकिन का करी, चौकीदारी करत ही। चौकीदार और कुकुर में ज्यादा फर्क ना हो, बेचारे रास्ता में बैठा रहत है, चौकीदारी करत रहत है ना। हमरा उहे है, जान ला चौकीदारी करत ही, न अपने घरे के मालिक बन पावत ही, न इनके घरे के मालिक बन पावत ही। चलत ही, बैठे बैठे सो गए और का। इनके चौकीदारी कौनो करे फायदा है, रोज चोरी हो जात है। का हो चौकीदार साहब? का हो? कहो तोहार चौकीदारी करे कौन फायदा है? का भा? रोज चोरी होइ जाती है, कौन चौकीदारी करे फायदा अरे है? भैया मालिक, ई कवन बात करता है? कहो, हम रात दिन एकदम हैरान ही, अंदर बाहर पीछे अगवारे कुल देखत है, कहाँ चोरी होइ जाती है? ये पिछुआ गेटवा बंद के है कि नहीं? बैठे बैठे सो अरे, ओकर चाबी हमरे लगे है, गेटवा बंद के है तो। तो देखा जा, बंद है कि नहीं? का हो चौकीदार? हाँ हो। तोहरे चौकीदारी के कवन फायदा जब रोज इनके घर में चोरी होइ जाती है? अरे भैया, इनके पीछे वाला गेट है। गेट तो ठीक है, ओका हम ताला बंद के चाबी अपने लगे रखी थे। लेकिन का जनी कैसे इनके घर में चोरी होइ जात, कुछ पता ही ना लागत है। इनके पीछे वाले गेट के ताला क चाबी, मास्टर चाबी हमरे लगे है एक ठी। कहो, गेट उनके चाबी तू रखे है। अरे तबे तो इतना बड़वार होइ गए। अच्छा। चाबी हमरे लगे। हे मालिक, आया हो? का हो? अरे, ओ पिछुआ वाले गेटवा के चाबिया, मास्टर चाबी एक मिली लगे है, पता लाग गया है। के है? चला दिखावा। चला। चला। अब दिखावा जल्दी, तू का नहीं कौन चौकीदारी करत है? अरे, हमारे कौन गलती है? कौन आ घरा? घरा ही है। ये है, ये नहीं है, ये नहीं। कहो, कैसे हमरे ये नहीं, ये गेट नहीं। क मास्टर चाबी तोहरे लगे है? हाँ, हमरे लगे है। चला, कहाँ पाया तू? चाबी हमका देना होइ जाए तो ओका कइ देब जेल। तो ओका काहे दी? तो केका देबा? जे हमका देबा, हम ओका देब। चला, उनके लगे ले चला। चला। चला, जल्दी दिखावा ना, तोहरे ऊपर गाज गिरे। चला, चला। अरे वाह, उहे घर आया, चला। कहाँ घर है? कितना दूर है? अरे वाह, वाह। आवा। चला, चला, जल्दी चला। आवा, आवा। बड़ा दूर दही खाया मेटकी मोरी फोर्या, देहा उधुमा मचाए। नहीं, नहीं। का हो? का हो? हमरे गेटवा के चबिया इनका काहे के दे है? ये का? अरे, केवड़वा तोहका दे रहे, चबियो तोहका दे रहे। एक चाबी अपने लगे रखे रही थे, हम चाबी दू ठो बनाई थे। तू का है? दू चाबी बनाई थे, जे हमका नगद पैसा दे तो ओका दोनों चाबी दे दी थे। अच्छा। जे उधार बाढ़ी के रहा तो एक चाबी अपने लगे रखे रही थे। तो ऊ जवन आटे या जवन हमरे ये सब चोरऊ हरे, चेला हरे, इनका सब एक दइ दीत है। तो जवन उधरवा केहे रहत हैं, जवन बदिया में देत हैं कि ना देत हैं, उधरवा जवन केहे रहत हैं, तो उहे पूर्ति करत है। चबिया इनका दे, ते जाए जाए, उसमें से चोरा चोरा लाए के हमका पैसवा देत हैं। तो कहूँ ना कहूँ तो हमार निकाला। गेटवा के चबिया दे जाना, तो ले चलब जेल। अरे हमका टेंशन ना है, जेल, उ जेलिया के जवन गेटवा बना है ना, हमहिन बनाए रहे, हमहिन बनाए रहे, जानता है? तो कैसे होए हो? जा, पैसा दे दे, दे देबे पूरा, चाबी दे दीन। चला ठीक, अगले हफ्ता तक आउब, चाबी, पैसा दे। हाँ, जा। ठीक है। अब दोबारा ना हो चाहिए ऐसे। हाँ, वैसे ना होए। ना, ना, यार, उधार ले ले चला जाइहैं, तो जब हम ऐसा ना करब, तो कैसे हमार पूरा होए?